का हाल है दोस्तवा? बढ़िया चाचा, बस अपने बताओ, और हाल चाल? बढ़िया है, कहिया आयो? होइ गए, 3-4 दिन आए होइ गए। अच्छा। हाँ, और सब कुशल मंगल? हाँ, बस ठीक ठाक है। अरे, तो कमाए का है दोस्तवा, तो पियाए दे, चलो यार। हाँ चाचा, कमाए तो आए नहीं, पैसवा कुछ लड़के वाले में खर्च होइ गए। जा यार, तू बहाना करत हो, एक बोतल दारू खातिर बैठ छोड़। खर्च होइ गवा। अरे, अक्के ले लो, आधा आधा पी लिया जाए यार। अब चाचा बस, अब की लौटे दियो, अब की लौट के आई, तो अब की पियाई भरपूर। जा यार, तू ठीक मनई ना है व्यवहारी यार, व्यवहारी तो आवत है, पार्टी दिया था, तू बिरचो दिया, कद्धी दारू में इनकार करत हो यार, जा। नहीं चाचा, इनकार नहीं करी थे, कुल खर्च होइ गए लड़कन वाले में। लाड़े जाए भैया, तोहरे दोस्त जाइत है, दो बोरा जाइत है, 2 कुंटल धान दे देबे, और पियल के पियब ठंडिया भर। धनवा मगर कहो ना हमसे। धनवा सस्ता नहीं चाचा, धान वान सस्ता हो चाहे महंगा हो, अमल देखी कि धान देखी। लाइव क्वार्टर तो कहो ना भैया कि हमें पियाए दो, हम पियाए ना पइबे, साफे जवाब देबे, चाहे इसे दोस्ती खत्म हो जाए। जाए देखी बनियो कहूँ मिल जात तो ले ली 1000, 2000, पीत तो अपन काल पर ओहरन तौल देब धान सा। अरे रुको, रुको गुप्ता जी, कहाँ रहे हो दोस्तवा? अरे जय राम। जा रहे हैं, जय राम भैया। दारू पिए के जीव कहा रहा दोस्तवा। अरे तो दारू पिए के जीव कहा रहा तो हम का करी भैया, जाओ पीते हो ना। अरे तो पिए के नाई है। हाँ। काल चलाओ धान तौलाए लिहो, और बहुत जोर अमल लाग है, कुछ पैसा दे दियो हमें। नहीं तो धान तो हम भैया इनमें नाई खरीदते, के धान में मने मोट चाउर कहे कि महीन धान हुए और नीक धान है, एक नंबर धान। कौन वैरायटी, हाइब्रिड हुए? हाइब्रिड हुए, हाँ। अच्छा। जैसो नवा बिया लाए ना है। कहाँ से लाए रहा? अरे वो मंगाए ना बलरामपुर से। अच्छा, अच्छा। और बहुत ठंडियो नाई जात है ना, अब पी लिए क्वार्टर, अब ठंडिया भाग गई। पियक्कड़ बेवड़न के ऊपर कम भरोसा। नाही तो भरोसा करो यार, मैंने दे दी, अब काल का तू ना लाओ धनवा। नहीं, नहीं, दुकानिया पहुंचाए दिया धनवा। पहुंचाए देबो? बिल्कुल पक्का। अभी गारंटी है? अरे बिल्कुल काल के काल पक्का। पहुंचायो? बिल्कुल पक्का भैया। तब ठीक है, पैसा दे दो हमें, हाँ। और सुनो, हलो, ये 1000 रुपया है। बस, बस, यका धरो। अरे, इतने में तो चार रोज चली, हाँ। तो और दे दिया। ठीक है, एक बात यहो जान लियो, हाँ। भैया, हाँ। ये बकचोदी ना है, टाइम से पहुंच जाए चाहिए। अरे, तोहरे दुकाने पहुंचा दे, काहे परेशान हो? भरोसा ना आई है यार, 1000 रुपया में यहाँ। ना, एक जन का चक्कर दे के ना, नहीं, हम काल लेके आए थे ना भैया। चलो, अच्छा, ठीक है, जा रहे नहीं। जाओ, जाओ, जाओ। 500 कुंटल गेहूं खरीदे रहे तो हो जाए लदाई लाई। ठीक है, तो ये कहाँ रहे हो, बोरिया ओरिया का के हो? बोरिया ओरिया ना, पूरा पिकअप आवत है। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, ठीक है, जाओ भैया। पैसा लइगे, 2 दिन होइ गए, अभी धनो नाई लइके आवा, पता नाई कहाँ रहे। उधार तो न देब, अब चाहे जौन हो जाए, चाहे जे हो, जितना खास रहे। 2000 रुपया वहीं रामू नाई दिहिन। हाँ तो भैया, हले भैया, अपन धनवा ले आए यार, धरो। धर यार, ऐसे धर। रहा भैया। का बात होत रहा? करे, 2 दिन होइ गए, तू कह रहा, "अबे लइके आई थे, तू इतना लेट लगाए दी।" इहे धान हुआ भैया, महीन धान हुआ है। हाँ। देख लियो, और ले आई सब निकलवाई डेहरी से बाहर के यहाँ। देख ली ना। देख लियो। तो वैसा है। देख लियो, देख लियो, बहुत बढ़िया धान है, बारीक बिहान खवावे वाला। ई का हो? कहाँ का? ई धान हो यार, ये इतना हलुक है, मत कुछ धान दिखाई नहीं परत यार। अरे बारीक धान हो यार, बिहान खवावे वाला। अरे आज से हम बिजनेस करी थे यार। तू बिजनेस चाहे जौन करे, तोहरे आँखी में कुछ कमी है यार। नहीं। जा भले मने, छितराओ ना धनवा भाई। अरे हमार आँख गिद्ध से ज्यादा बिलगात। कुछ ना बिलगात है, अपन आँख जाओ पहले चेक कराओ, आँखी में तोहरे गड़बड़ी है, धान में होने ना। अरे यार भूसी हुआ यार, धान ना हुआ। अरे नौका धनवा हुआ यार। करो नया वैरायटी आवा। नया वैरायटी आवा है और का? बे? फिर का? मने वो गड़बड़ तो है, खाता है। तो हो, कई किलो है? अब धरो। अरे यार, ये कौन धान हो यार, दूर तक उठ के पटक। अरे भैया, वो नौका धनवा हुआ है। वो हरिया पकड़ो, वो हरिया। अरे यार, 5 किलो बाट धरा है यार, होई गई। तोहरे तराजू में कुछ कमी है यार। तराजू का तो आँखी में कमी, फिर का तो तराजू वो दोनों में कमी है तोहरे। ओका सही करो तराजू, पसंगा है। अरे का बात करत हो? का बात का करी यार, ऐसे सबका लूटत हो तू। फिर से देखा दियो तो। देखो, का देखत छितरायो ना भाई। अरे यार, हमें तो यार गड़बड़ हथौस तो लागत है यार। तू आपन आँख खुलायो यार। सही कहा। और का? आँख खुलायो तब धान वान पे बात करो। अच्छा ठीक है, तब धई दियो, जाई चेक कराई ली, हो सकत है गड़बड़ाई हो। हाँ, चेक कराई दियो। और फिर आओ तौलाई लियो, वही धनवा सब निकलवाए हैं भाई। मूसा ना खाए पावे, नहीं पैसा ऐसा हम दिया बनाए एक को। अब जो कहूँ हमार अखिया सही होई तब? तोहर अखिया सही होई तब फिर देखा जाई। तोहरे अखियन कमी, आँख अपन खुलायो। चेक कराई ली यार। हाँ, चेक कराई दो, धई दो यहीं। मोबाइल वोबाइल रतिया भर चलाई तो हो सकत है ना। हाँ, आँखी में कमी है, धरो वहीं। ठीक है, खुलाए का हो, हाँ। तो भेटाओ हमसे। ठीक। ठीक है, ठीक। हाँ, लाइब ही ट्राली लाद के तौल देबे कुल। अरे जाइत है। जाओ, जाओ। का बात बताओ रहा यार, ई जाई चेक कराए आई कि तो। नमस्ते डॉक्टर साहब। खुश रहो। और बढ़िया है? हाँ, बढ़िया है, आपन बताओ। हमरो ठीक है। तो का भई? बताओ, ई एक ठो दिक्कत होइ गया रहा है, मिला बताओ रहा। का हो? अखिए में हमरे, नहीं, पहले तू चेक कर लियो, देखो कुछ दिक्कत है, तू बताओ तब जान पाई। देखिए। हाँ भैया, दिक्कत तो है। कौन दिक्कत है यार? आज तक तो हम तो सब साफ साफ देखी थे, आपको सब दिखात है। ई कै अंगुरी? दुई। ई कै अंगुरी? यो दुई है। हाँ यार, दिक्कतिया तो है तो। काहे, दुई तो है? दुई ना है वो। हाँ। वो तीन है। तीन है? हाँ, और तुम्हें दुई दिखात है। और ऐसे तुम्हें भुसिया जौन है, धनवा नवा भूसी दिखात हुई। हाँ यार, ये तो तू सही बतायो। हाँ। तो मिला लइका आ रहा धान। तो मतलब वो हमें भूसी दिखाई पड़े। तो उसे यार हमसे बहसबाजी हो गई, तो हम कहें जाइए यार डॉक्टर ये चेक कराए। ठीक कियो, ना तो ऐसे और आज से। तो क्या करो, दवाई वाई है? हाँ, दवाई तो है। हाँ। देखो, यका सुबह शाम 4 बजे पियो। अच्छा। और यका जौन है, 8-10 गोली खाए लियो। चलो ठीक है तब, हाँ? हाँ। तब मिलब फिर, हाँ? ठीक, ठीक। ठीक। चलो। साहब, साला ये ही एक सिस्टम है कि हमरे आखिर की धान भूसी दिखाए लगी, हमें कौन ये बिजनेस है भैया? और गुप्ता जी, का हाल है? बढ़िया है, अपने बताओ। बढ़िया है हमारे, अपने बताओ तुम। बढ़िया है हमारो, का है, कौनो अरे, जैसे शादी वादी तय रहा हमरे ना, हाँ। तो बढ़िया कोनो धान वान होए तो देखो। अरे तो यार, धान के बात कर तो पूरा यार गोदाम भरा है तू यार। गोदाम ना चाहिए, तो अच्छा वैरायटी धान। हाँ, तो वह पतला। हाँ, वह आपको तो ले लियो। वह चाहिए हमें। जाते रखे ना, बदू टाली और आवत है। अरे, यही के मिला नवा किसान हो, बहुत बढ़िया, को अमेरिका, अमेरिका से लेकर। ओहो! देखो ये। यार, भूसी हो यार। अरे, तार दिमाग खराब है। दिमाग का खराब है यार? नहीं भैया, धान यार, बेइज्जत कर दे यार, हुआ शादी करन की मजाक करे हन यार। अरे, तो यहाँ ले जाओ भैया। ये का ले जा खरीदे यार? बताओ तो हो। मने धान ना हो यार। नहीं, धान तो हो दिखात है। देखो, ये चिदुअर के देखो। चिदुअर के देखन कौन में देखी यार, भूसी हुई। वाह। यही कहा तो भूसी हुआ यार। तो मने झूठ कही थे यार, बेइज्जत करोगे हमें। एकरे मतलब वो डॉक्टरो चूतिया बनाई सब में। वो डॉक्टर अच्छा, एक काम कर, तो तुहू चेक करा लियो, कि जाने तोहरे वो है रगवा होई गए हुए। अरे यार, सबके, मने जे कही ते देखी यार, यार भूसी हुए, बताओ तो हुआ। अब जाई था उन्हों मुँह मा मूतब, तो डॉक्टरों मुँह मा मूतब अब। जो कहूँ ये भूसी का दो चार आदमी का और दिखाइबे हम भलाई के। हाँ, तो दिखा ले यार, जेकर दिखाइबे तो एक ही हम भूसी हो यार, ठीक है, तो फिर जाओ, फिर उनसे हम मिल ली तब बताई, बहुत दिमाग खराब करे यार, बहुत एडवांस ले चुका है यार। ये सबके मुँह मा आज मूत के बहुत दिमाग खराब। ए, ए, हमरे भैया यार, फिर तू का करे आयो? हमरे ऊपर ना विश्वास तो है ना? जय राम। जय राम। और भैया? बस ठीक है। चुप हो यार, हमरे ऊपर ना विश्वास है, इनसे पूछो, ये तीसरा आदमी। अच्छा, तू ही बताओ भैया, हमरे तो अबहू ना विश्वास पड़ा। ये देखो ही। भैया, तो ही देखो, बताओ यार। धान ना हुए हो, देखो तो। अरे गुप्ता जी, बौरा नहीं, भूसी हुआ है। भूसी हुआ? हाँ। भूसी हुआ है। गड़िया मार ले इनका है। अरे यार, चूतिया बनाई दी अरे तुमका। क्या चूतिया बनाई गवा? अरे मिला आवा यार, कहिस कि तोहरे यार अखियम दिक्कत होई गया, जा डॉक्टर है, डॉक्टर हरामी सार कहिस कि देखो, धान और भूसी में फर्क नहीं है। डॉक्टर मिला रहा, गांड मार ले, दोनों मिला मिलके इनके। अरे तो आज उन्हें छिनगा लिया, रुका रहो, जाए दियो तो बताइए। एक टाली हजार है खरीदे। तो का करी यार, जब वो कहीं समझानी फायदा हो जाई। फायदा हो जाई। तो चलो भैया, आगे जाई था उनने। हाँ, तो जाओ, हमसे सबसे कौन मतलब। चलो, हमरे खूब मजा आएगा दोस्त। यार। कै रुपया लेत रहे हो दोस्त? अरे, 2200-2200 के दवाई, 2500-2500 के। हाँ। डरफो डरफो 3100-3100 रुपए के दिया ना। अरे। अब वही बनीवे के दियो, हम भूसी दे आए हैं। हाँ। अरे भाई मनवा, ते हमें खूब चूतिया बनाई। का चूतिया? मैंने तो कहो हमरे दुकानी पे यहाँ भूसी लेके आओ, कहो धान नहीं, तोरे भूसी बिलगात है। अखिया के दवाई जाओ करा लियो, तब काबिल बनो बड़का। ए, ये तो रहा जानो साहब। का रहा? तू ही, ये बताओ, तू इतना बड़ा, हम तुम्हें चूतिया दिखाई थे, तू हमें हुआ गेंद दुकाने, तू मिला रहे हो। अच्छा, दोनों बेईमान इकट्ठा हो ना, अब समझ में आओ। देखो, बेईमान सेईमान ना कहो गुप्ता, हमार घर हुआ है। हम तुम्हें मार अब बहुत। ए गुप्ता, हमरे घर एक जौन है, ज्यादा उल्टा बात ना बोले हो। चुपचाप चला जाओ। शेर बना हो। शेर आओ, हमरे दुकानिया कुत्ता बनाई भी है। का झांझ उठा ले, तो दुकानिया पाए तब। बड़के नहीं आता, हमारा पैसा दे। क्या पैसा? वो जो ली रहा है, तेरे सामने दे रहा पैसा। अरे यार, सामने कौन बात है भाई? पैसा पी खाए खत्म हो गया है। पाए कहना कि बेवड़ा सारे इनका भरोसा पैसा पी खाए खत्म हो गया, पैसा ऐसा एक ना पाई। बड़ा हमरे साथे गद्दारी कि तोरे धान में भूसी देखाते। और अगर ऊटपटांग बोलेउ, तब फिर ठीक ना होई गुप्ता महाराज, अब एक बात जान लियो। अब तू ज्यादा हमसे ना बोले, अब तो चूतिया बनायो। नहीं तो का करबो? अब देखा मार के भगा दियन जाबो। का करबो? तोहर मेडिकलवा हम वहीं फूंक दिया भाई पे। मेडिकलवा कुछ ना कइ पाइबो, मारा रिपोर्ट गड़िया धोरार होइ जाई। धोरार होइ जाई, तब लाइसेंस सही है। चलावत हो ना, हमें पता है, तोहार गांड मारब हम। कुछो ना मार पाइबो, डिग्री है, चार कवन डिग्री? है। डिग्री। पैसा नहीं। जा यार गुप्ता, तू अपन काम कर, जाओ। शांति से। तो एक बात इहो बताई दी, तब जाने रहो, रात बिरात चलो तो तनी संभल के चलो। झाड़ू खा ले, झाड़ू खा ले। मारब ना। जा, तोहरे सब बढ़िया 300 पैसा मिला था, जाओ। चूतिया सारे हो, देखो, ये इतना बड़ा। ये सारे फाड़े कहीं। जाओ अपन काम करो यार। बैठो हो, जा दो का झाड़ू खा रही हो।